कूदा। का भा, किस मारत रहा हमें? ई कवन खुदाई है ये? हेलो, का हो, और ठीक बाटू? हैं? अरे, अब तो ठंडी हो जाए वाले, चले नहीं, अब तू अबही आई है। ए, तोहार नखरा के उपाय न जानी ने। इतना जड़ात है, जान ले, काल हमारा तुम्हारा मरत मरत बचे, ठंडी लग गई रही। और का? हाँ। जय राम, जय राम। का वकील, बैठे? और ठीक बा? चला ठीक बा, रखा, दिमाग जिन खराब करा, आ जाओ, सुख का आ जाओ जानू। हाँ, अच्छा ठीक बा, रख, फालतू बोलत है। भौजी रहिन का हो? ए, मूड खराब कहे राजू, 2 महीने हो गए, आवत ना आई। और हो? ठीक बा, आलू उलू खुदाई गई? गए तो ना यार, खोदे के बा आलू, ये सब खोद लिया है, खोदे के बा। तो आधा से ज्यादा सुगर खोद ले गए। का बात करता है? हाँ, तोहार दुई पाती खोद ले गई ना, आधी पाती बची बाटे, खोदे, खोद, खोद घुन। शिवम के देखा का हमरे? शिवम तो ना देखे हम उनका। अरे यार, तब जल्दी के करे के परे। हाँ। देखा था दिन एक तो ना ऐसा ही हो सरवा। दिन देखा था पाछू कोर घूम। खुदवा ले, खुदवा ले जाने। ठीक, जय राम। भाई, भले बताइ दिया भाई, जय राम, जय राम। कहो देखा, पता न कहाँ ही गायब हो गया था। अरे का भैया? का भैया? ए, हमरे शिवम देखा का यार? हाँ सरवा भाई के हरियत गा, ऐसे, ऐसे रगड़त का, ऐसे लंगड़ात रहा, ऐसे, ऐसे। अरे राजू, का भाई रतिया, करे? रतिया में तबे सही रहा, का हो जो करे? पता ना है, हमहू ना एके पता तो कौन बाटे। पिक्चर देखत रहा, देखते देखत सोई गया, हमहू सोई गए रहे, वहीं बगल गए रहे। तो भाई सेरा तो ही यार, हमार आलू खोदे के, हेरा, का ओकर बताई? दवाई सवाई करवा, भाई मिलबो न करही। यही जवन बतावत था, कैसन हेस हेस चलत बे। हाँ। अरे, एक है और जीव को आफत दिया, एक तो आलू खने के बाद लोन ले गया था, क्या बताई? यार बे? ए, हर घर, ऐसे जा। अरे, यहीं तो आए यार, वहीं से। जा, जा। कहाँ चला के मिले इतना आए? दिखाए, पता ही नहीं लागत है, मम्मा कहाँ चला गए हैं, कहाँ गायब, कहाँ? पुष्पराज। यहाँ क्या करता है? का भैया? यहाँ क्या करता है? कुछ नहीं भैया। का ये पुत्ता, पुत्ता, ई का करता है? कैसे हमें अटका है तैं यहाँ? अरे भैया, उधर हम ही वो अटक गए। ठीक है, बहन के, ये बदमाश है कि ये मामा इनका जगह न मिलत रही, हमें आइ के अटका है। अरे। सबेरन सेरत है तो का है, आलू को खोदे के बाटे, सुगर खोद ले जाता है। आलू खोद ले गई? और का? का? सुगर? सुगर? आहा, एकदम लंठाई क्या है? सबेरे से तोका हेरत आई, तू खटिए पर से उठा, पता न कहाँ गायब होइ गए। हम कहे, "क्या हवा?" चला, सुगर खोद दे, खोदे काम ना? हाँ, और का हवा? उधर आवा, उठा बता। हटा के धावा। का भरे? अरे कुछ ना भाई, ये पलाव छूट गया रहा। चला, चला बड़ा, चला बड़ा, चला। आवा। चला, हाँ। पता न का हो गए बे यार, तोहार आज मूड खराब कर दे है। एक उधार बा उठाओ, हम धगुआ लेते हैं फटाक दे। हैं। हाँ। झुकेगा नहीं साला। बिना झुके न कुदार उठाउबा तू, उठावा का? हाँ, ले जाता है आलू, कहता है झुकेगा नहीं साला, ये आज का होई ये बे? कुछ ना, चला, जब देखा था मारत रहा था। का करी, हमेशा उल्टा सीधा, तो पता न का होई कि तोहरा देखा था सुगर पूरा ओर ले जाता है खेत आपन आलू के। आवत भौजी बताई थी। का करी भौजी, तोहर बाग है क्या? का मारत रहा था? खाए ले जाही का हमका? जब देखा था। जब देखा तब भौजी के ताव देत हमें। जब आई यही ना, समनो बोलबा ना, बकरी बन गया था। तब ना बोली निकलत, बियाहवा होत बचवा, तोहरो बियाहवा होत पता पा गया बा। आओ बता दे। चला, पीछे में का रखा था, चलता अगवा। कहो, सुगर कुल ओर ले गए यही खेत, इनके कौनो होशे चेतना आई बाटे। अरे, रोज पता न कहिए इनकर बिया। 10 दिन से का करत रहा? एको दिन गए खेते के मुँह देखई? कहाँ तू ही गए रहा मुँह देखई? अरे, हम गए रहे 2-4 दिन जौन गए रहे। गए रहे। आज ना गए रहे। चला, खोदा फटाक से। चला, बड़ा चला। आवा। चला। अरे, देखत है? अरे, खोद तो मजे के ले गई। अरे, यह देखा, खोद, खोद गजब धाउत है यहीं। ये, यह देखा। ले इतना यही भी कुछ हो। आदत खा ले गई यहीं। लेकिन खोद दे हैं, खोदा ही ना पड़े। यह तो कहे आशिक घर है यार तू। आज रहा दे फिर छोड़ के जाई। नहीं, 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 अब जौन खोदे का उठा ले चल जाए भैया, अंत में। हम बिना तो फटाफट खोदा, फटाफट खोदा। फटाफट चल, खोद, चल, चल खोदी। खोदा। का भा, किस मारत रहा हमें? ई कवन खुदाई है ये? खोदब ओदब न, हम बताए थे, ऐसी करबत हमेशा। आ, तोरे का होई गे बे? ना खोदब, जा। हे साला, फिर ऐसे ही रगड़ दढ़िया धाई धाई आपन का होई आखिर? ए, खोद भैया, अपना ही काम है। तोहार दिमाग खराब है, जब से भौजी के बाटे, तोहार दिमाग सही ना चलत। अब जब भौजी आई जाई, तब भाई खुदाई कुल होए, चाहे सड़िया, चाहे जौन होए। छुअब है ये नहीं हम। बिगड़ जिन, देख, जब तोर भौजी गई यहीं, तब दिमकवा आधा वैसे हमार होई गई। ये तो मारत रहा थे, अब देखा, पीटे रहा, हम ढोल ओल ही क्या? ढोल है, तोरे का होई के बचइए, तो ऐसे घेरावत है, ऐसे हम ना समझ के आवत है। कौनो दिक्कत सुना है यार, भागा जिन। कौनो सुना, अरे क्या? अरे हटा। अरे, कौनो दिक्कत हो तो बता, दवाई वाई करा दे यार, रतिये ठीक रहे, एका एक का हो तोरे? का भाई, एका एक बताई दे। बताई? हाँ। क्यों तो बोले? अरे पगलू, जब बताओ ले न रहे, न बताओ, न बताओ ले रहे, बताई दे। एक पिक्चर देख ले रहे। कौन पिक्चर ये रही? अरे इस जौन साउथो में हीरो नाई बे, अल्लू अर्जुन, अल्लू। पिक्चर देख पगलान है तू, हैं? पिक्चर देख पगलान, भागी, भग। पूरी अलुइये ये काटने आए हमार, भग। चलता ही अकेले खोदत। आजकल के लड़के सारे इतना खराब हो गए हैं। छोट भाई नहीं होते तो इनका घरे से निकाल देते हमार। पता न कहिए यहीं हो माई हमरे।